का रे हे, फुरे त फिर सोई गए। हग मूत मारा मामा। ला पी ले, ढकेल ला पानी ले जा। गैस बन गया सर। गैस बन गया रहा है के। अब क्या? ये अब सही हो गया। अब भौजी ने करे। न करबा? अब तो हम कान पकड़ के उठ बैठ। अरे सरवा हमार ना रे। सबका पकड़ पकड़ उठ बैठ। अब रे भैया, खाई वाई लिया, आवा हाली। जाए के बाद का बात हो? अरे भैया, रिची खेतवा के लगे चला गो, त चिरई उरई लाग होई मटरी उटरिया में। आज खाना बहुत मस्त बना रहा, मजा आई, का बने रही? हाँ, जौन खाए उहे बनाए रहे हैं। आज जाना था, पूजा रहा है ना। हाँ, ये तो बात है, मजा आई खाए में। सही बताओ, वो का नाम की पेपर पत्रमाला दे ले है? हाँ, दे के अब खेती बाड़ी करवाए ले, करे बाद तब अपन। अच्छा, तब जाए हम देखिए। जा देखिए न, चिरई लाग होई। हाँ, चिरई लाग होई, जे हटाई दिए। हाँ, जा। हाँ, तब एक घंटा लागे कम कम, आई जाओ जी। का बेटा, का हाल बा? ठीक बा चाचा। का भौजी? ठीक है बा, अभी बैठा। हाँ। ये बेटा। हाँ? चलता तोका घुमाए ले आज मार्केट हो। नाही चाचा, हम जाम ना। तो भौजी जाए देते। नहीं भैया, हाँ, मटर रखावे जात हम, चिरई लाग है मटर अरे में। भैया थैन खटात हैं। भैया खटात हैं, कहाँ, कहाँ भैया करें? अब जाते बाबू, हमारे खट खट मर गया। तोका चला घुमाए ले बेटवा, एक एक चीज दिखाए ले तू। नहीं, हम ना जाम, ना जाम। नहीं रे, चल, अभी हम जाते हैं। जा, जा, देख के आओ मटर ये। अब्बे आवत है। जा देख के आवा। चली जगाई, अबहीं तक सोते हैं, इतना दिन आई बा, कितना दिन निकरी आई बा। हे भैया, भैया, हाँ, हे सुनात नाहीं तोरे? दिन कहाँ चला आए बाटे तोरे, अबहीं अन्हरी घेरे बाटे, तोका सबेरे उठा उठे के चाही, सोवत है। अरे मारे, सोव ना देते नींद भर के हम। तोर के ये नींद पूर होत बेटवा, तोर तो केतना तोका समय तो समझई में नाहीं आवत। चाय बनी बा? चाय वाय बनाए ना है आज भैया, आज हमार बहुत मूड उड़ पिरात रहा है। जा मुँह धोए के आवा, पैसा दे, जा दुकान पर से नाश्ता वास्ता ले आवा, हमहू खाई ले, तू खाई ले। हे माई, चले जे तो। जा भैया, तू बहुत असकितहा हो जात है, उठा पहले तो। का रे भैया, तोर गोड़ ओड़ हमके से बड़ा खजुआत बा। अरे माई, का बताई? गोड़ ओड़ ना धोते का, जा बौराना, तोहका के दाएं समझाए, गोड़ ओड़ धोए के आवा करा। माई, एक लोटा पानी ले, पी ले तब जाए। अच्छा, रुक जा, लेके आवत हई। अरे, नींद ना पूरा। का रे हे, फुरे त फिर सोई गए। हग मूत मारा मामा। ला पी ले, ढकेल ला पानी ले जा। गैस बन गया सर। गैस बन गया रहा है के। अब केहू तोहका देखवार उखवार आ जाए ना, ऐसे गैस निकाल दे, तब तोहका छोड़ के चलो जाइए, बियाह उन करी तोहसे। नाही माई, मिले, मेहरारू मिले, ठीक है। अब बेटवा जानत हब, जवान उवान होइ गया है, कोई लड़की उड़की कहूँ सेट उट करे है कि नहीं, बताई दे। ए माई, इस काम ना करी तू। तब का जिनकी मामा तोका हम बने खियाइब का? बाबू का धेरा हो नहीं। बाबू तू जानता ही है। अब आई हमार उमर समय ना बियाह ना, तो मैं तो खून बुक खियावा हम। वो काली कलूटी हेर देई है। कौन बात नहीं। हाँ, गुड़ ना रहा। अरे बउराना, खाली त भाई त्योहार रहा है के जान थका होली वोली रहा, गोझी ओझी खाए, खाए। गोझी बा? खाए दे डारा है के। कौनो ओर से आधे एक कटोरा लेके बैठ जात रहा, ढकेले से बाजे नहीं बे तू। का हो बेटवा, का होत बा? अच्छा, अच्छा। और ठीक बा? का हो जी? ठीक बा तो? ठीक बा भैया, और बताओ, ठीक है? हाँ, और सब ठीक बा, और बढ़िया बैठ, बैठा। बैठ जा। हाँ, हाँ, बैठे थे। और? ठीक बा चाचा। और भले बेटा, अब सोई उठे थे का? हाँ, डिस्टर्ब कर, नींद पूरी ना। अरे भैया, रतिया दिन सोवत एकर हैया थे, कहूँ हैया ना पूर होत। देखा था तोरे अम्मा का कहा। जगाओ जाओ तो एकर मूड ना पिरात, मोर मूड पिराए लागत है। मेरा दिमाग कमजोर है, बोला था ना, ज्यादा बोला था। पुरनियन अपने बिरादरी में पुरनियन जोन बात है, बहुत। ये सो, बहुत अरे, सोवत है। का भैया? अरे, बहुत सोवत है। हाँ भैया। अरे हाँ भाई, भाई। आओ, बैठो। चाचा, बैठो, आराम, बैठो। बैठो, बैठो, बैठो। का हाल, का हाल बा? ठीक है चाचा। कैसे तू सब आज हमरे हैं? अरे, हम कहे जाए हाल चाल ले। नहीं, नहीं, चाचा, हम तो कहें चला घुमा ले आई तो सबका। चला। अकेले जात रहे, हम कहे चला घूम लिए। अरे, घूमत हैं, सुअर तो नहीं लागत है। बात ना है। हाँ। मास्टर, वो मौसवा ना रखते हैं। अच्छा हे भैया, आज हमरा सब्जी उब्जी ना, ठीक बा, चौराहा पे जाए के सब्जी आने। इन्हें तनका जगाए तो ऐसे कहाँ लिया के जात है? हाँ, बात है, लिया के भौजी, अरे सुने, ये सब सही लड़के हैं, इनका सबका हाँ, और का? लिया जाते हैं घुमावे। एका जान लिया, जब हमार लड़किया बिगड़ न, तुहे सबके अब जस हम लगाई। चाची, हमका चिंता है, चाचा नहीं लिखे वाला आदमी। चलो बेटा, तुम घुमाई ले, तुम जरा वहाँ चाचा है ना। चला जाए माई। जात है बेटवा, समय से ना सब्जी लेके आया, जहाँ आज हम उपवास सोए तो तुम सोए ऊपर से कड़बो करत हो का। चलो, चलो। अब सब्जी दवाई देब हम। ए माई, जौन कुछ बना हम आवत है। जा तोका भगवती लेके चली जाए, चार ठो लोग हंगा पाई जाई हैं। कहते रुक जा माई आवत है, अब देखे नहीं आया तो आज तोका तब बताई। आवे आज हम बनाई रख, जब तक नहीं आइबे तब तक ये डगर हम लखत रहब। आवा। चलो बेटा। चल, हाँ, घुमा दी यार। हाँ। ए चाचा, का खिएबे हो? अरे चलता न भाई। अरे कैसे रे तुम्हारे? ए ढकेल दे हमें, का ढकेल दे रे हमें। अच्छा, तो ना घुमो ये का? अरे, भाई, तो का सबका यार जोन जोन ये चीज। का खिएबे? अच्छा, तो सबका गोलगप्पा खियाई दी। बना हुए जोन ये धरे हुए दे दे। कौन दवाई चाचा? नंबर 1 दवा। नंबर 1। हाँ बा। आजकल नहीं चलते यार। रखे, रखे, चला। चला, चला, चला। इधर, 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 चला। हाँ, तो सबको आज खिया हाँ। चाचा। हाँ, का भाई जान। अरे बेटवा। कैसे कैसे लोग रहते हैं। हाँ। भैया। हाँ, का सब हमका प्यार है? कुछ ना, कुछ ना, दवाई चला। चाचा। हाँ, हाँ, तो कुछ ना, दवाई ले ला। लेकिन दवाई ले ला। ओ, ये चक्कर आवत है यार। चला घरे। गोल गोल। हाँ? चला घरे बेटा। हाँ बेटा, चला। ये कौन दवाई दे? अरे बेटा, वो दवाई जानते हैं, हम ना समझ पाए, दवाई कौन दे ना क्यों? अरे। हाँ? अच्छा, अरे, अरे, जाओ, जा। अरे, अरे, अरे यार, भैया उठावा यार, उठावा यार, ये भैया, बेटा, चाचा। अरे बेटा। चाचा। अरे, ये ना तो राजू। ए, चाचा। आओ, आओ, आओ। भैया हो, ए भैया, मैंने काम हो गया बात है। अब जान ल कि आपन सबके खाता खुल गया। अब नहीं जान ला मन में। नहीं, लागी नहीं पाए। अरे राई तो भैंसवा बड़ा हो जाना। अरे तो बेटा, है खाए पिए। चल, चल, घरा हो रहा। घरा जाब अब हमार जाब तो। कुछ न होए, चल हम पता होता। अरे हम हमरे बान बान मारत रहा। अरे, चल, चल। दादा, घरा के बने? हाँ, हाँ, ए। अरे हे भैया, इनका का होइ गया? दरुआ हो, गजवा, सतवा गा रहा है। हे भैया, का होइ गया तुमका? हाँ? का होइ गया? कुछ ना बाबा। हाँ? अरे हमको सोवे दे। उठा पहले, उठा, उठा। हाँ? उठा। का भा है? कुछ ना रे माई। तोहका कहाँ पठाए रहे हैं? खेत देखे गए रहे। खेतवा देखा है? हाँ, खेतवा देखे। तो का होइ गया खेतवा में? कुल ठीक बा। अरे ओका हइवा धरा कहे, हम कहे कि हमरे बेटवा के जिन लिया, लेकिन हइवा धरा माना ना, ये का जाता घुमावे। आवे हइवा धरा, उनको मान नहीं आई हइवा धरा। जहाँ दारू वारू पिया ऐसे। पता न का पिया, हम जानते ना रहे। हमें लागत, अरे ये मोरी माई कितना गन्हात बा, दारू पिए, गांजा पिए बा। आवे, आवे हइवा धरू, हमरे घरे है तो हम मार जाए हइवा धरू। जाई खटाई उटाई ले खियाई, ओ हइवा धरू दारू हवा आई लिया गम जान के दारू पिया है। हम तो भाई हम बिगड़त रहे हो का हइवा धरू। लेकिन ये मामा सुने ना, ना एक साथे चला गए हैं। ये भगवती लूटू कम ना है। हरदम ऐसे। चाचा। हाँ, हाँ बेटा। ए चाचा। हाँ, चलो, चला, चला। घर पहुँचा दे। हाँ, तो पहुँचा दे। चाचा। पहुँचा दे, ठीक है, तो चल, चाचा। सिखाए दे, दारू पिए जाना, अब तो मजा आ गया। अरे बेटवा, पहुँच जा। अब तो लेट जा, अब हमका मजा आ गया। हे भाई, हे, सुना, सुना, के तू भागा जात है? का घो घो करत बा? तो जैसे मोर बेटउआ लागत बा। भैया? कौन है यार? मामा, यही नाते तोहका हरकत रहे के, ओन्ने साथे जिन जवाब जा है, ये धर मेरे को खून ही रहा पकड़ के। जौन भंडा उठाए में आज बात देखाए बे, इनका तोहका गोड़ हाथ तोड़ देबे हम। अरे छी, छी, एकदम गेन्हात बाटा है। अरे मामा, ओतई चलतन ढकेले है गाड़िया ले। उठ तो। कवन कवन रहन तोर सथवा? हाँ। मामा पिए है, तोहार बोली ओली रच्चो सफात नाई, नस घड़ी हुर ले है। अरे किसमें बेटो, अँखियो अँखियो उल्टा जात बा। भैया, ए भैया। हाँ। भैया। मामा नहीं के ये सब्जी आने गए रहे है क्या? हैं? सब्जी आने गए रहे है? का बताई, हमार दिमाग में ना आए काम, हमारे बेटवा रहा एकदम बेवड़ा निकरत बाटे। जाई एकर लाई रची मुँह धोवाई तो। अरे सरवा, कितना सबेर आज हो गया। माँ, बड़े नाई नहीं। लेकिन काका राजू पिया रहे, मजा आ गया। माँ, ये बड़े नाई नहीं था। जा तो आज फिर पिए। का धरे भी। अरे यार। ए माई, का धरा बा बोरियो में रे? अच्छा, हम कही दूसर कुछ है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। माई। बहुत हवाई। उन्ने नदी गाड़े ना बावे हमरे घरे, तब इनका बताई थे। होश आ गया बेटवा? माई। उठा, अब उन्ने के साथे तू गया ना, तो ओका हाथ गोड़ तोहार तोड़ दे। उठा, चला आराम कर, तक थोप चला। उठा भैया। देखिए, हमार बेटवा में ना चार मिला है, एकदम बेकार है। अरे, सीधे सौतन बेटवा, मुँह वो तोहार थुर उठे। ला, ये रची आराम करा, ए बेटवा। हाँ, माई। सुन था भैया? हाँ, माई, बोल। ये रची, हाँ, माई, बोल। अच्छा, रची, तू आराम करा ही, हम जाई कोर रची गई अपने डारे आई, तो काल से जान लो का कोर पानी में कुछ कहीं ना बा तोहर टेंशन में। ठीक, माई। लखत लखत 6 बज गए, 7 बज गए, हम राती खानवा ना बनाए। जा। हाँ, आराम कर जाए, हम कोरे और डारे आई। जा। माई जी, जा चाहे से, लेकिन हमरे का दे रहे हैं, बहुत मजा आए। जा भाई, आज फिर चाचा साथ घूमे जा, माई को डारे जात। आए, पहले कुछ खाए ले, सैंडल फैंडल नहीं धर रहे हैं माई हम। माई, हमें झोला में का धरे, कुछ खाए वाला नहीं का? बाबू पैसे वैसे धरे नहीं। गेहूं चावल। ले चला जाए, वहाँ जा बाजार में बेचे। आओ। का भैया? का लिए? हम जाते चक्की पिसावे। तू का ले भैया? जात रहे बाजारे। चल आओ, चली फिर हम तुम जने इकट्ठे चल। ए, लेकिन सुन, चाचा जो रहती, तेरे का रहा, बड़ा मजेदार रहा। मजा आए लेकिन। चल बेच पी ली, काम है तुम जो लोग खा दे रहे। चाचा बोलाओ। अम्मा तोरे ना चिंती। चाचा आवत हमको यहाँ रास्ता में, चल, मिली चाचा लिया जा। पहले तोरे अम्मा ना देखी नहीं का? अम्मा हमरे घर ही गोर कोई डाले। वही बती हमरे। हम पूछे का हो, हम का चाउर है के? तो चाउर मार गोहूँ। तब आओ। घरे बताए जी। चल, चल, चल। 250 रुपया यार। भैया, दोनों लड़कन ट्रेंड कर गए। अब उन्होंने अपने घरे घरे से लाके पिए, चोरी के लाके पिए, और गाँव के लड़कन के निकाल दिया जाए। हम तो कम पिए, इन्ने ज्यादा पिया तो इन्ने मूड जोन बाटे। घबरा जे सझवा हो, जब वहाँ देखा खुदे उन्हन मिलिए है। कहीं काका कहाँ गए, काका कहाँ गए। हाँ, है ना? उन्हन चल, जल्दी चल, बाजारे चल। सुरती खा तो। ये बनवा। हाँ, सुरती ला भैया। ये कहाँ है ये? का, का, का? अरे, ये काका, तू? आ जाता है। ओ, हमार लल्ला आई। हाँ, हाँ, आई है बेटा। काका, ये काका, मोर काका, थामा। थामा हो भैया। ये काका, हमें सब तो काऊ अति ढेर हैं, जन मजा आ गया। ओ बेटा। ओहो काका, हाँ, पिया दे रहा पिए के। हाँ, बहुत मजा आए रहा ना भैया? अरे बेटवा, बहुत अच्छी चीज रही, कोनो दिक्कत ना भई तोहका? ना, एकदम मौज तो है, रतिये पता नहीं लग रतिये कब भई रही। अरे भैया, देख। तोरे माई कुछ तो बोली ना है? कुछ ना। कुछ ना है ना भैया? कुछ ना बोली। तब बेटवा, बेटवा, ये का उला है, कहाँ जात है? लेकिन तू घरे बताइबे तो ना? ना, ना, ना। अरे, हम तोहार काका नहीं? हाँ, तब हम कहना, माई उधरे रही, चाउर, वो चाउर लेके चला है। बाजारे में? हाँ। ले चल। चल के बेच ले। ले चल, ले चल। ले चल, बेटा उठा। हमार चाउर है। चल बेटा, चल बेटा, उठाओ। आओ लल्ला, चल। अरे काकू, हाँ, तुम बताया जिन घरे हम। अरे ना, बेटा, बताए ना, तू ऐसे रोज लावा, रोज चल। हाँ, काका, रोज लाई, लेकिन बताया जिन घरे। ना, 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 भैया। हाँ, और का? हाँ। बहुत सही सिखाए दे है ये बहुत। हाँ। चल, ना, हम निकल रही हैं। हाँ, चला, चला। कोरो बाल ले, चलिए अब खाना वाना तेवर करी भैया सवेरे। अबे हुआ हुआ है खाना वाना मांगे। चली चाउर और थोड़ छोर छोर के धइले आई। चली चाउर पछोर ले जाए, ले जाए घर में। अरे मोरी माई, ये चाउर का हो गया? ये का होई गई धरे रहे हम चाउर? उहे माँ बेटा वो पूछत रहा चाउर का हुए मम्मी। का दीदी भले हऊ? हाँ भले है बहन, बैठा बहन। किस मुँह चकौती है साहू? ये बनी यही चाउर धरे रहे हम, हमार मिलता ही ना चाउर। अरे दीदी सही कहत हऊ, हम धरे रहे गेहूं एगो आधी बोरिया भर के। का जानी का होई गे, जैसे 2 दिन, 3 दिन ही बात भई है के। अरे वैसे हमहू धइ दिहे ही, हम का, हमरा का निका होई गे, 2-3 दिन होई गे। हाँ, हमें लमसम 3-4 दिन होई गया, हमके का होई जात हमारे गेहूं समझे ना। चलो रची कटहरो बाबा के लिए बिचरवा जाए तो आज समझ में आए, देखी हमार सबके घर के राशन पानी ले गए बा। चलो देखी जाए। हाँ, चला, आवा। चला। बाबा, और बाबा। हाँ बच्चा। बाबा, बहुत हम तोहरे के लगे आए हैं, बहुत, बहुत जरूरी काम बाटे। का बा, का बच्चा? हमरे घर बाबा ना 4-5 दाई का जाने कौन गेहूं चोराए ले गया। और हमरे घर में चाउर धरे रहे, वो चोराए ले गई कान के। तोरे घर में? हाँ, तबे दुनो जनी आए हैं। अरे, ओरहन के पकड़ ना पावत गया? नहीं, जब देखे अरे बाबा, कैसे पकड़, देखे तबे पकड़े तू। बाबा तोहरे चरण पाए हैं, तू हमें देख, देख के विचार को का हमें बताइबे ना। अच्छा। तब जब दो चार जने गाँव के लिए के कटहरो बाबा बहुत ही अच्छा देखत हैं, झारत फूकत हैं। देखा था ये। सुना बचवा। हाँ बाबा, बतावा। देखा, हम तो मंत्र मार देबे, ठीक बा, लेकिन अगर उन्हन के कुछ हो जाए तो हमार जिम्मेदारी ना आइबे। अरे बाबा, तू आज मार दे, उन पता तो लग जाए। पता तो लग जाए कि पता लग जाए ना? हाँ। तो का देखत है। इन्हन चार मिला है, इन्हन चारों मिला खाली है, गेहूं चाउर घर में से चोरा चोरा बेचत हन। अरे बाबा, ओकर नउवा बतावा तो। नउवा कौन हन चार नाम मिला? ना बताई। अबहिन हम इनका सबका यहीं से मारब और खुदे पता लग जाए के के हैं। हाँ बाबा, मारा। ठीक बा? मारा, यहीं से मंत्र मारब हम। जे हमार गेहूं लग जाए, हुई जाए धाए से। ठीक बा। मारा। देखा बच्चा, इन्हन बतावा। चार मिला हैं। हाँ। ठीक बा? हम मंत्र मारत हई, इन्हन खींचा, अब भागत खुदे आई हैं। हाँ बाबा, अब ऐसन मंत्र मारब, केहू का हाथ टूट जाए, केहू गोड़ टूट जाए, और ऐसन सुई लगाए देब ना कि गड़िए भभाई जाए। हाँ, ठीक बा। हाँ, हाँ, खुदे चिन्ह लेबू के के रहा है के। हाँ बाबा, जे चोरी कर जाई, ओकर हाथ गोड़ टूटे, लंगड़ होए, मरे जिए, तबे समझ में, तबे उ सब करबे न करे, चोरी चमारी वाला काम। एहमे एक मिला लाल लाल कपड़ा पहिरे बा, उ बहुत बड़ा, उहे हमका लागे सरगना है के। अच्छा बाबा। हाँ, उहे सरगना या। हमार बेटा वो लाल लाल पहने बब्बा, कटहरवा बाबा बताइबे करी। हाँ। एका जौन ललका पहने बा, एका पहले गाने में सुई लगाइब हम। अब्बा देखो। अरे, तो मैं चुंग दे रहा था। हम ना जो, हम तो बीच नलका चलावत रहे आगे। तो चला। ए बच्चा। हाँ बाबा। एक मिला धारीदार कपड़ा पहिरे बा। एक मारी सारे क हथवा टूट जाई। अब चारों जने। अरे भाई, भाई, का हो तो हमरे सुई कौन पे तो हथवा कौन तोड़ दे? चली चाचा, चाचा बताए जाए। हाँ? चाचा देख जा, चाचा चला। ए बचवा। हाँ बाबा। एक मिला लाल लाल पगड़ी पहिरे बा, इनके सारे के मारब गोड़वा टूट जाए यार। कौन मार गोड़वा तोड़ दे? कहीं कौन गोड़वा तोड़ दे? बचवा देखा, हम देखत है अपने अंतर्यामी से घुमाई घुमाई हिक मारा। अच्छा बाबा। हाँ, अब एमे देखा एक मिला सफेद शर्ट पहिरे बा। अब एक सारे के मारी जौन बाटे मुँहे फाट जाए। अरे मारे, कौन मारे से? देखा लड़को, हाँ बाबा। अब उन्हन चारों के हम खींचत ही। हाँ बाबा, खींचा। ठीक बा? खींचा, देखत ही। अब खींचत ही और तोरे सब देखत जाऊ। हाँ बाबा, देखत। देखत। बम, बम, बम। अरे चाचा, का बा हो? हाँ, हाँ, बताइए। हाँ, कैसे भाई? हाँ, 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 हाँ। चाचा? हाँ, का? ये हिंचत है कहाँ? हाँ, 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 का, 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 का। देखो, तो है, आई गेन, हाँ, बाबा जी। आई गेन। हट। संभाल के बाबा। नहीं। देख, देख ना। हाँ बाबा। अरे बाबा, वाह, देख, सामने। अरे माई तू। दीदी, अच्छा, तोहर हमार चाउर तू से ले आया, हमार का? कैसे गेहूं चुराए रहे घर से? अरे माई, थोड़े बहुत चुराए रहे, ओझवा सारे मारे गाड़ी में तेल डाले हमरे दिन। अरे, बता दी हो, तो हमसे तो चले आए हैं। का चोरी चमारी सीख लिया, मामा, इन्ने कमा है। ये जौन मेरे घर देवरवा आए रहे, वो लागत बा। अरे, हे, हमारे लिए घर आ, मार देवरवा। ए बाबा, सही कह देता, वैसा न करत। ए बाबा, हाँ बाबा। बाबा, सही। ए बाबा। हमार बेटा हुआ मार अरे सुन तनहन, हम बताए रहे हैं, आई ले। अब ऐसन, ऐसन कह देब ना कि हम फिर दोबारा सही ना कह पाइब। ए बाबा, अब जैसे बाटन, वैसे टेढ़ टूढ़ लेके जा अपने घरे। बाबा, हमरे एक बेटा बाबा सही कर बाबा। लोग हमरे दोनों हाथ देवरवन जौन गाँव को न जाए हो ऐसे। अरे फिर से होवा ले जाओ। बुढ़ऊ गजब बोलत है। मंतर मार देबे उहो। नहीं बाबा, लड़के पैदा होए वाला। नहीं बाबा, हम मंतर तो ना जे, हमार बेटा जैसे रहा, उसको सही के बस। सोच के कुल के? नहीं, कुल के नहीं, ना, दुनू को रहा है। अच्छा, रुका, तोरे बेटा को कहतो तोरे रहे ना? हाँ। वो या, जौन कहतो टूटा बा? हाँ, हाँ। रुका। तोहर बेटा वो जौन खतो तोरे का? हाँ, हाँ, हाँ। वो या? चल। सही हो गया तोहर बेटवा। ए माई, हम और सही हो। हाँ? हमार बेटा वो छपिया, जान मार आत्मा बहुत छपिया। अच्छा, जौन गणियन में सुइया लगाए रहे? हाँ, हाँ, बाबा, वो हमार बेटा, वो वो तोहार बेटवा है? जौन ललका कपड़ा पहिन बाबा। हट, छोड़ हमको। बंद! बंद! तो दोनों के बेटवा ठीक होइ गए। बाबा हाथ जोड़त है, हमरे गाँव देश के हमार देवर लागत है, नहीं बाबा, सही जिन करो, नहीं सही नहीं बाबा, ठीक है, कम कम हारे गारे काम है, नहीं आदत ही खराब है, ने खाइए भाइये धरे इनके। तोर देवर लागे? हाँ, हमरे गाँव के पड़ोसी है खान बाबा। ये हमका लागत बा बहुत बड़ा बेवड़ा शराबी है का? अरे अरे बाबा, वो बेवड़ा ही, हम जान नाहीं पाए है कि हमरे बेटवा का पलझाग लिया के चला गा है। अच्छा, सही कह दी। हाँ बाबा, ठीक है, हाथ जोड़त है बाबा। सही हो गया। हाँ बाबा। बाबा, तोरे गाँव के रहा ना? अरे बाबा। सही हो गया। ये लंगड़ा केकरे घरे के? अरे बाबा, पूरब वाले गाँव में कहीं हुए। एक सारे काट दे, एको गोड़ो तोड़ दे। बोलते रहा तो मत जाने कबो ठीक रहा, तू तो हमारे लड़के ने बिगड़ाया है। हमारे लड़के को ना, लड़के के। तू बतावा। सही कह, जब बाबा कहत हन तो, नहीं तो हमार तो नहीं मन रहा। जा बाबा, आज बाद ये सबक सीख तो आज के बाद तो नन गोहूँ चाउर न चोराउबे, चोरा के न बेचबे। नहीं। कान पकड़। अब बाबा संगे में जा, चोरी न बेचे। हाँ, पूछ के लाई जाए। पूछ के लाई जाए। अब दिन दहाड़े चोरी करो, ये तो नहीं चोरी, ठीक बा? हाँ। हट, अरे नहीं। अब एको गोड़वा तोरी का? का कहा बेटवा तू? फिर करबे? नाही माई। आज नाही कोई काम भी नहीं करा ना, एकदम बाबा, आपके बाबा चुप। सब कराए दे। शांत। एक चाय कराई दे। बस। ये अब सही होइ गया। अब भौजी न करे। न करबा? अब तो हम कान पकड़ के उठ बैठ। अरे सरवा हमार ना रे, सबका पकड़ पकड़ उठ बैठ। अब आई फिर पेल सुई फाड़ भाई, अब आई फिर सही। वो मार मार जा, अब तो सही हो जाता, ऐसा लंगड़ा ही लूल रह जा। नहीं माई, अब ना। अरे बाबू। चल तो ले चल। जा भाग, भाग अपने अपने घर जा। जा, जा। तो हम जा। अरे कम नाई है, बहुत है। चलो भाई।